अरे बहिनी, बड़की जिज्जी तो मारे ही खर्राटा। बनाए खाए भई का? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, जिज्जी, ए बड़की जिज्जी, एतना गर्मी है, तोहरे कैसे हुआई लागत दादा? बस कूलरवे हेरत ही, कहूँ बैठ नाई पावत ही 10 मिनट वैसे। लइटियो नाई है, खर्राटा मारे सूतत ही, ना पंखा ना कूलर। अरे भैया बहिनी लोग, बड़की जिज्जी जो घूमे टहरे चली जाती हमरन के घर की ओर, तो वही हमरे बेड पे जा कूलर के आगे सूती हैं। ई नाई है बियना से काम चलाइ लिए। अब हुआई लाग जाए तो ना पंखा ना कूलर, सूती जइहैं चाहे जहाँ। अरे ललका जिज्जी, तू काहे यहाँ खड़ी है? बड़की जिज्जी तो सूतत ही। तो आई गे दखिनहिया, ठीक है, गोहराओ तो बड़की जिज्जी के, कब से गोहराई था हम, खड़ी है ना आधा घंटा से, सुनते नहीं। कौन मेर सूत गई दादा, सुनते नहीं। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, केतना करिया सूतत ही, गर्मी के मारे पसीना छूटत है। और घर में बड़की जिज्जी कान कैसे सूती हैं, न पंखा न बयार। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे भागो बहिनी, केतना देर होइ गा हम्मा सोए। उठी दादा, माजे धोए कुल परा है भाई, खाए कहीं लेट गए, सोई गए एकदम से। अरे बहिनी ललका दखिनहा, तोहरे सब कब आई हो? जगइबो नाई किहू, दुनो जनी खड़ी है तब से आए के। अरे बड़की जिज्जी, कब से गोहराई था हमरे, एतना कुल गर्मी है, कान कैसे सोई रही तू? अरे खाना खाए कोठंगे त हैं, तुरंते बस सोई गए। बैठो ललका दखिनहा बैठो ही, हमहू बर्तन वर्तन माज लिए। खाए लिहन सोई गए, बर्तन वर्तन मजही के परा रह गए। बड़की जिज्जी, एक ठो बात कहबे रहन तुमसे। कौन बात बहिनी ललका, बताओ ही। अरे बड़की जिज्जी, जौन 50,000 रुपया तोहार लिहे रही चटकिलिया, दिहिस कि नाई भाई? जाओ ललका, तुहू आयु, मने देई भतार काटियो, कई दाई मांग बहे ना भाई, नाई दिहिस। अरे बड़की जिज्जी, जौन वो परसलिया लिहे रही दवैया करावे खरती। हाँ दखिनहा, उहे पैसवा भाई कहाँ दिहिस? मने बताओ, साल भर होइ गए पैसा लिहे, भैया दे नाई पाई। उनके पैसा नाई है, दिए नाई चाहत ही बड़की जिज्जी, ओकरे मन में कुछ पाप है। कई दिन मांगे न, कुछ ना कुछ बहाना कई के टार दिया थी, कहा थी बड़की जिज्जी भाई पहुँचान नाई है, होई तैसे हम तुरंते तोहार दियब। मने उनके पहुँचान नाई है पैसा दिए का, ऐसा ही तो ओकरे रोज 10-20 हजार आवत होई। हाँ बड़की जिज्जी, ऐसा ही तो कम रुपया नाई ओकरे आवत है। ऐसा ही हरियर सब्जी एतना महंग है, और कुल सब्जी बोए ही, सब्जी खाली नाई दखिनहा, जौन 10 बीघा भुट्टवा बोए ही, सब्जी बेचत ही, भुट्टा बेचत ही, अमवा बगिया में के दुई चार पेड़े का बेचिस, तीन तीन चीज बेच के पैसा आवत है, ओकरे पैसा नाई है, दिए नाई चाहत ही। अरे मोरी मैया, एतना एतना बिजनेस है ओकरे। तब का बड़की जिज्जी, वैसे जानत ही का? अब भतार काटो मिले बिहान, तब बताई वन्ने कि मने एतना एतना कमाई है तोहरे पास, ओकरे बाद हमार रुपया नाई दे पावत ही तू। टाइट परि के कहबो बड़की जिज्जी, तब्बे चाहे तोहार पैसा वापस करे, नहीं तो ऐसे जेकर लइ लेथी, तेही के यहाँ दुई चार साल बझाए रहत ही। अबहीं तक नाई कुछ कहत रहन कि चलो देबे करी कहियो, लेकिन अब जान गएन कि एतना चाल चलत ही, तब तो हम टाइट परबे करब। अपना मेर मेर का कुल चीज रोज खरीदत पहिरत ही, यार वार नेवता करे हंसाई जात ही बिना पैसवे का। अरे भाई कलिया गई रही, कलिया कहूँ बिटिया के बियाह रहा, लहंगा पहिरे रही 50,000 का। बताओ, ना लिया होती 50,000 का लहंगा, दे दिया होती बड़की जिज्जी का। अरे भतार काटो शौक बुतावे आपन कि पैसा दे हमार। हम तो कही था बड़की जिज्जी, एतना दिन से तोहार पैसवा नाई दिहिस, साल भर होई गए। एक काम करो तू, ओकरे खेतवा में चली जावा करो, कहियो सब्जी तूर लाओ, कहियो भुट्टा चोराए लाओ। सही कहा थी ललका जिज्जी तू, बड़की जिज्जी कहिया ऐसे करे ही चाहिए। अरे ललकी दखिनहिया, अबहीं तक तोरे काहे नहीं बतायू? जो पहिले बताए होती तो चोराए चोराए अबलिक हम 50,000 अपन निकाल लिए होइत। कहियो सब्जी तूर के लाई, कहियो भुट्टा, कहियो आम। अरे तो बड़की जिज्जी वरान नाई है भाई, बहुत बात है, भुट्टो नाई वरान है, ना सब्जी वरान है, ना आमोए। हाँ बड़की जिज्जी, अब तू आजे सोच लियो, आजे जाके लेके आओ तूर के। सही कहा थी तोरे, अब हम जाई, आजे तूर के लेके आई। अब बैठे ठीक नाई है, यह करब ठीक परी हमें। बहुत ही होशियार जौन बनी है अपने के, इनके होशियारी कुल निकाल ली था हम। कोनो चीज चोरी करम तो हम नंबर 1 पे हइये हैं ललका दखिनहा, एका तो तोहरे जनते ही हो। अरे बड़की जिज्जी, एका हमरन से बेहतर के जानी। ललकी दखिनहिया तोरहू चलो, हमही अकेले ना चली। तोरहू लइके आओ भुट्टा उट्टा खाई लियो, काहे हमही अकेले खाई? सब्जिया तूर लाओ, खरीद खरीद लाओ थी बाजारे से। नाही बड़की जिज्जी, तू जाओ तूर लाओ, तोहार पैसा वैसा लिया ही, हमरन का काव लिया ही दादा, कहूँ देख पाई तो सौ सौ गारी गरियाई। हाँ बड़की जिज्जी, हमरे ना जाई, तू ही जाओ तूर लाओ। अरे कैसे गरियाई है, हम है नहीं, चलो हम निपट लिए उनसे। आ जाई ले आई, हमहू भुट्टो खाए के मिल जाई और सब्जियो ना लाओ पड़ी चार छह जून। और देख लिए तो कह दे बड़की जिज्जी बोला कह के आ रही, लाग गदाव हमार सिखान पढ़ान बड़की जिज्जी के कुल मेर के। अबहीं तक भुट्टा को खाए नाई है, भुट्टो खाए मिल जाई और सब्जियो नाई लावे के पड़ी। अब बड़की जिज्जी के जितने चढ़ाओ उतने चढ़त जइहैं, उतने हमरे के फायदा होई। सब्जिया तूर लिया जाई और भुट्टवा, ओकर बाद बड़की जिज्जी के फिर से बतावा जाई कि चलो बड़की जिज्जी अमवा तूर लावा जाए। तो कहबे करिया कि अकेले नाई जाबे, तोरहू चलो। तो लई आई बहिनी, अचार डारे के होई जाई, अचारो नाई हमरे। तो कब जाबो बड़की जिज्जी, संझक जाबो? हाँ, उहे चलो संझक जूने, जैसे अनियार हुए लागे। ठीक है बड़की जिज्जी, जब चले के होई तो बोलाए हमरे उनका। ठीक है, मोबाइल चालू रखे अपन दोनों जनी, हम फोन लगाई। लेकिन देखो बड़की जिज्जी, कल्ले से चलेउ तो जान ना पावे। अब बड़की जिज्जी बूढ़ा को अपने ना बतायो। अब भागो ललका दखिनहा, का करे केहू जाब बतावे, चुप्पे से चली आई। तब ठीक है बड़की जिज्जी, बोरा वोरा लई लिहो, लई चले खरती। चल दखिनहिया चली हमरे घरे, अब बड़की जिज्जी फोन लगाई है जब चले के होई।